चली देखी, 9 बजू पे बाटे, पता ना चिथरुआ स्कूल गवा कि नाय गवा। या सारे कितना समझाई, चारी ओर सनी ओरहने ओरहन मिलत है। कहूँ सारे हरी अनुवादी कह रहे, कहूँ हरी अनुवादी कह रहे। चिथरुआ। हाँ बाबू। अरे सारे पढ़न जाबी, 9:30 बज गए। हम पढ़े वाला ना जाब, अब जा, हम ना जाब, अब जा। काहे जाबा तू पढ़े? काहे जाबा? काहे जाबा? काहे जाबा पढ़े? पहले 2 रुपया दे, बस अब जा, हम ना जाब, पहले झोरा उठा। पहले 2 रुपया दे, हम ना जाब। पहले तो झोरा निकाल। पहले 2 रुपया। झोरा ले। हाँ, पहले 2 रुपया दे। ले सारे 2 रुपया, ले। ले, 2 रुपया। हाँ। लेके जा। हाँ, वन टबंट कइके आया ना, हाँ। बस जितना मैडम जी बताई है ना, उतना काम पूरा कइके आया, बता दिया थी। ठीक बा। नहीं तो आज गांड तोहार लाल भई है। ठीक बा। हाँ, सारे खेतों बारी ना काम करे। हाँ, तो बोले, मार, मार, रोज बोले, बोले, जा, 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 पलाई ले, जा, जा, देखा का करे। अच्छा, थाले कौनो होबे ना तीन हमें तूल जात बा। साला नन तहात बा, जब तक तेलवा तेलवा नहीं लावा, थोड़ी फूली ले। जहिया से चैन नहीं आया। अले ता, ए, लूट, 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 लूट। अबे, ये का करते थे? लूट, लूट, उतले देता। कहाँ जात है? पढ़ाई जात है। अले, हमहू तो तत्ता दो जात रहन। अच्छा, तो चला। अले, लुटा, आई जाए, उ कहाँ ना आए, वो कहे। चिथरुआ? हाँ। आई जाए, आई जाए, आई जाए। बाबू, 2 रुपया दे ना। बोलता लेता ताव है। का भाई भैया, का भाई हो? बोले बाबू, बोले बाबू, 2 रुपया। अरे बतौबा सारे सोझे, चुप, चुप। बोले बाबू, पहले तू, पहले तू, पहले तू, पहले तू। का भाई, का? 2 रुपया मांगत रहन, बाबू बोले दीन ना, मालिन दो ही धंधा करिंदा, सारे पहले दीन ना है? चला, अब हम धरे हैं, अब तब दे दिया। चला, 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 ना तब से ले लिया। ये भैया, हे, नई, नई नैकर खरीदे है, देखा तो। नई नैकर खरीदे, इतना बड़ा नाला। हाँ। इतना बड़ा हो। अरे, और बड़ा कर रहा, ओकर काट दियो हम। चला, ठीक बा, नीक लागत बा। नीक लागत बा ना? हाँ। बढ़िया बा, नवा फैशन हुआ। हाँ, हाँ, हाँ। अरे, पहिया कहाँ से आया? हमारे बाबू लाए ले। ला, तू हमले तो लौबे ना है कल पे तू। तोहरे बाबू कमीना है, चूतिया है, बदतमीज है। तय, हमले बाबू तू तय ना, ना तेल दिया यही। ना कहा। वो देता। मैडम जी, अपने का उत्थान है। मैडम जी नमस्ते। मैडम जी, मैडम जी, देखा हमार नरवा ठीक बा? ठीक है खुरचन। ई नारा लटका करके आए हो? मैडम जी, ई फैशन है, फैशन। घर वाले कुछ नहीं बताते, बैठो। मैडम जी, गुड मॉर्निंग। हाँ खुरचन, बताइए, काम कल का पूर हुआ है कि नहीं, बताइए। बता रहे खुरचन। मैडम जी, कैसे? हम तुमसे पूछ रहे हैं, उनसे नहीं पूछ रहे। जब उनसे पूछेंगे तो बताएंगे। मैडम जी, बहुत जोर जोर मारा तू, पिठिया पिरा। जब काम नहीं पूर होगा तो मारेंगे नहीं, क्या करेंगे? तुम्हारी आरती उतारेंगे? तो पूर तो के है, दिखावत है मैडम जी अब। हाँ, दिखाओ। लोटन। हाँ मैडम जी। काम पूर किए हो? हाँ मैडम जी, वह पूछत है, तलिया हम आए ना लाइन ना। तलिया नहीं, क्या कर रहे थे? अरे मैडम जी, सुने। घर पे तो क्या कर रहे थे? घूम टहल रहे थे क्या? मैं बता दी। अब पूछताछ कर रहे हो। मैडम जी, देखा आप, पैजामा छाँट के दे रही, एका छाँट के ला ही। एक आप कुर्तो दे रही, यह छाँट के ला ही। और का करी मैडम जी, ये कह रही है। खुरचन। हाँ मैडम जी। तुम्हारा काम पूर हुआ है? मैडम जी, भाई पूर ना के, पूर का ले जाता है। तो घर पे क्या करते हो ये जाकर? गुल्ली डंडा खेलत रहे, गुल्ली डंडा। गुल्ली डंडा खेलत रहे, ये हमार चोराइ लिए थे गुल्ली डंडा। तुम सब काम नहीं करते हो, बस घूम टहरते हो। निकालो, निकालो। साले, जब तोले तमवा ना तूलबा, तो तू हमें ताव तूल तलउबा। ई साल तब्बे थे लसत बा मैडम जी का। बेटा खाले, बताई थे महला, महला, बताई तो हाल। मैडम जी, मैडम जी। क्या है? मैडम जी, देखा, ये महलात है। काम नहीं तुमसे होता है, क्या ताक रहे हो? मैडम जी, मैडम जी, हम तो आपे के ताकत है, कि साहब बुढ़िया को ना छोड़त। नहीं मैडम जी, गलत बोलत है। ऐसे करोगे? हाँ, ये पढ़ने आते हो कि लिखने आते हो? और तुम बुढ़ी को ताकते हो? अरे मैडम जी, ई गलती थी, हमें माल खात मिलत बा, झूठ है बोलत है। मैडम जी, आवत रहन राही में एक बूढ़ मिली तो कहे आँख मारिन है। यही कुल करते हो? नहीं मैडम जी, अब ना, पढ़ने आते हो? पढ़ने आते हो कि यही सब करते हो? बहुत नीक गदहा है, बहुत अच्छे घर के। अरे, का ला है, देखो ना, दिखाई दे, मुँह लाल लाल कर दे रहा है। अरे, देखो ना। अरे मैडम, मैडम, मैं धक्को मार दे। कहाँ धक्को मार? मैं धक्को मार दे। कहाँ ला? मैं धक्को मार दे। अरे, मैं धक्को मार दे। मैडम जी, मैडम जी, धक्को मार दे। ये इनके धक्को मार दी। यही करने आते हो तुम लोग? मैं धक्को मार दे। मैडम जी, कट्टू क्यों नहीं मारे बा? तो क्या हुआ? देखो, उसके पेट में क्या मैडम जी, बस, अरे देखो। मैं धक्को मार दे। मैडम जी, इनके घर के नाव चक्कू है, तबे कहाँ बा चक्कू मार दी? ओहो, क्या बताएं? नहीं मैडम जी, हम मारे वाले ना ही इनका। अच्छा, बैठो। अरे। साले तो जब हुआ था, बला फायदा उठा ले। ई फल का बा, पता नहीं ना। हमें ना देखा। ई का हो बेटा, कुल्हाड़ी, सेव, ई प्याज, ई मरचा, तुम्हारा कॉपी किताब क्या हो गया? हाँ? मैडम जी, हमारे बाबू मारत रहिन, हम जल्दी जल्दी मिर्चा लेके भागे, हमें लागत जौन खलिहान सब्जियां लाए रहे, वही चला आएगा। हल्दी और मिर्चा, हल्दी, मिर्चा, यही, अब एक काम ना होए, यही पढ़ाते अब एक काम ना होए मैडम जी। कॉपी किताब घर पे छोड़ करके आते हो? मैडम जी, मैडम जी, ये सखई कमा, देखा कोहड़ा तू निकला है, यार देखा। कॉपी किताब क्या हो गया तुम्हारा? अरे मैडम जी, आवत रहन तो बलियवा लही भली, और किताबिया वही धई दिहन, तो हलवा खाए चला, वही माला लेके चला आए। अरे बाप रे, हमरे स्कूल में, हमरे क्लास में ऐसे ऐसे बच्चे हैं। अरे मैडम जी, ना मारा। अब ना दिखाओ। हमार ना देखा मैडम जी। अरे मैडम जी, हम देखावत है, हमें मरवाए है ना, बताई थे। देखा, देखा या कपड़ा भर पे ला। अरे बाप रे, ये तो पूरा घर के कपड़ों में भर लेकर आए हो। ऐसे बच्चे हमारे स्कूल में हैं, क्या बताएं, हम परेशान हो गए हैं। यस बाना मैडम जी, यही में हमारो झोरा बा, बुलाए कपड़े में झोरा उठाए ला। अच्छा चलो ठीक है, कल अब छुट्टी हो गई, कल आना सब लोग। ठीक। और अपना अपना काम पूरा करके आना। ठीक है, ठीक। हाँ, जाओ। कल भैया और कल से कॉपी किताब लेकर के आना। ठीक है मैडम जी। नहीं जान लो कि इतना मार मारेंगे तुम लोग को ना। चल मैडम जी, मैडम जी, गुड आफ्टरनून। चलो ना। जाओ, कल से कॉपी किताब लेकर के आना। नमस्ते। नमस्ते। चलो, तू तो सबसे ज्यादा हेड़ा हो। भले मारा जाए, भले। ए, हाँ, चल, चल, चली गुल्ली डंडा खेला जाए। गुल्ली डंडा ना, चला हम ढलुआ झूलब। गुल्ली डंडा ढलुआ झूला। हम तो न खेलब भैया, हमें लाग बा भूख। चला गोली खेला जाए। हाँ, हमें भूख लाग बा, हम जाते हैं। हाँ, ढलुआ झूला जाए, आओ, आओ, आओ। अरे, बहुत मजा आवत बा। चला गुल्ली डंडा खेला जाए, तब ना सुना, अब चली हम ढलुआ झूली। अरे, झूल ले, झूल। अरे, अब मैं दिन ना, मतलब, लाग बा भूख, चलते हैं आज इनको मलइये फूँक दिया अब हम, चाहे जौन हुए। इनको मलई वलई चलते हैं फूँक फाँक दिया, हाँ। मजा आवत है। हे बे, हे, ओ देख, किसरुआ मलइये फूँक दी तो। भैया, चल, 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 चल। ए, वही में चल, अरे। हाँ। फूँक दिया बा मलइया। तो चल, चली। अब चला, इनके बापू कहा जाए। हाँ, चल भैया, चल, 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 चल। चल, जल्दी चल, जल्दी चल। ए दादा, हे। ए दादा, ए दादा। हाँ, हाँ। अरे, तोहार लड़कवा दादा हो, उनका मलइया मा। मलइया फूँक दी। अरे। फूँक दी। किसरुआ? हाँ, हमरे सब भाग के आवत है, सारे का बताई, जौनी ओर से देखा, वही ओर से सारे को रहने सुने मिलत है। अरे तला दादा, देता ना। सारे सबेरे पढ़े के पठे ना, पढ़ के आए, पता लगे तो सार मड़ई फूँक दी। हाँ? दादा, हाँ। पढ़ाई लइके रहा, टेंगारी उंगारी लइके। टेंगारी लइके गए रहा? हाँ, मैडम जी आज मारे वहीं होता। अरे मारिन तो बहुत ठीक किहिन। किताब उताब का पता ना है ना दादा। हाँ। हाँ। आवे दे आज उनका हम गान लार करी थे। कला दादा दिए थे ले आवता। आवे दे उनका अब आज हम गान लार करी थे। ई बतावा तू का कह के आवत है यार? अब तो ना के। नहीं, कुछ ना के है। नहीं। मड़ैया काहे को फूँक दिया? मड़ैया। हाँ? मड़ैया सारे। साला तो 2 रुपये हमका दिया। ये खा, ये खा दारू के है। हैं? काहे ना दे रुपया दिया? कान पकड़ के उठ बैठ। हाँ। आज से काम न करब। अब ना करब काम का। हाँ। अब सारे चली मन के हम मरई छुआई है। अब ना करब काम का। हाँ। ध्यान से सारे रह जा तो पढ़े लिखे जाए का। हाँ। चला बैठा तू, चला। चला, चला, अब तोहार मरम्मत और होए, बड़ा ना।